जीजा आवत आवत अइबो करे तो एक्के रोज रुकिन नहीं मौसी। देखत रे अम्मा, तो 10 रोज रुक जाता का? ए, अच्छा बहिनी, ढेर रोज करती रोक लिहो कहियो। हाँ, रोक लिहो ढेर रोज करती। हाँ, रोक तो लेबे करब, का कहे खाए। हे मौसी, अच्छा पहिले जब छोट छोट रहेन, आवत रहेनी, तब कानी कौन मेर उसीनत रहिउ, सिरकवा से देत रहिउ खाए का उसीने लगा? हाँ बहिनी, दुई मेर होत है, एक ठो उसीनी जात है, सिरका से खाए जात है, और एक ठो तरी जात है। एक ठो होत है उसीनी का, ओकरे बाद में बदिया में बेसन में पोत पोती तरी जात है, और एक ठो होत है ना पुहटी कि वैसे कच्चा लपेट का, ओकरे बाद में पीस पीस काट के बेसन में लपेट के तरी दे, जैसे माज तरती बा। एक मेर होत है ना बहिनी पुहिटा, महीन महीन कतरी डारो, अब बेसन में सौनी के एक्के लागे बनाओ, मसाला वसाला डार के कतरनहवा बोलत है उ। कतरनहवा। अरे यही पुहिटी का सिखाओ अम्मा, हम्मा का सिखैबू, एकर तो अभी बियाह गौन होई। का जनी होई कि वैसे रहब करे मौसी। ए हमार बच्चा, काहे वैसे रहबू? बिटिया के जनम पाही चाहे जहाँ कहीं उठी, कोनो बेटवा हो कि अगोर बर देखवा में तब होए। अरे अम्मा, बिटियन के कौन लूल लंगड़ काना खोतर चाहे जौने लगे कह दो पुहिटी के करे पुहिटी। हाँ, जैसे तोहरे सखी का दुल्हा तुतलहा है ना। अरे तो हमरे सखी का दुल्हा तुतलहा है, हमार सखी तुतलही रही तब। तुतलहा तुतलही का बियाह होई गया रहा सथवे अपन दोनों तुतला मिल के। ये लड़कियों तुतलहा हो जाता तो और मजा आवत। अच्छा तो बहुत मजा सबके लिए थे। ऐसे जौन मजा लिए थे सबके ना कहूँ हरहट सास अगर हमरे घर मिल गए तब मजा पैबू ससुरारी में। 4 घंटा मनई कई देबा हरहट सास का। हे देख रे अम्मा, का कहती, 4 घंटा मनई कई देबा हरहट सास का। ये का तो हमरे सास का मिले कर रहा पतुआ है। किए तोहरे बूढ़ा 5 मिनट में मनई कई देत। हम कहती ना दीदी, ओकर उल्टे चलित हम। हरहट सासु रहे तो जौन कहा ओकर उल्टे चले के चाही। हाँ रे पुहिटी, माने के परत मनई कई ले जाते। ले चल दीदी, एक दिन ले चल अपने ससुरारी एक दाई हम्मे। नाई बाऊ, नाई ले जाए लायक है तोका, नाई तो ई अगर कुछ तो टेढ़ टपाट वैसे नाई केहू टाप सहते, और जो कहूँ बूढ़ा का जवाब दे देबे तो जिंदगी भर वह हमें ताना मरिहैं। अपने बूढ़ा से ज्यादा तो तू ही डराई गई दीदी। तो मने काहे नाई डराई जाई थे, तो जाबे जवाब दे के लड़वड़ के चली आइबे बूढ़ा सबरे, और बादी में हम जिए नाई दीहैं। तोहर बहिनी खा लियो हो, ठंडाई जाई। ए, पुहिटो का बियाह हो जात, अपने अपने सास का बुराई करे दोनों जनी बैठ के। हम तो नाई करब, ये पुहिटी भले करे। भैया करे लायक रहिए तब करब ना, कहूँ सोझ मिल जाए तो का कर बुराई करब नहीं दीदी। हाँ तो है। ए, जुगुर छल्ला बुआ, जुगुर छल्ला बुआ हो। का रे मुनमुनवा, का चिल्लाते आए है? हाँफि गएन बुआ, हाँफि गएन। अरे बतिया बताओ, हाँफि गए। मन भैया अपने स्कूली से फोन लगाए रहे हमरे मौसी के मोबाइलिया पे। ओ, हई जौन बुआ बैठी ही, इनके नउआ भुलाई गएन। अरे, का नाव है? पुहिटी रे। पुहिटा बुआ के घरे चोरी होई गए। अरे हाँ रे बापा, यू कैसे रे? हमरे मौसी के यहाँ चोरी होई गए। हाय रे दादा, हमरे पुहिटी का बियाह हुआ, अब कैसे हुआ रे बापा ये? अरे हमार दादा, हमरे बहिनिया के यहाँ चोरी होई गए, कैसे होई गए रे दादा? फोनवा लगा बहिनी। हमार बहिनी, बहिनी रे। अरे माई रे, अरे हमार माई। क्या तोरे लगा फोनवा किस रे मुनमुनवा, काहे ना घरा लगाइन दू मन, तब काहे तोरे घरा लगा कहत रहे? ए, तोहरे पर लगावत रहे तो तोहर फोनवा स्विच ऑफ बतावत रहा, और तोहरे अम्मा और बप्पा वाले पर लगते नहीं रहा। में बंद होई गए। अरे हमार अम्मा तोरे तो जब तक सहिना बनावले तब लागत मान ही हरिया सहिना वहिना। एक दाई बनाए रहे तो पेड़ टूटी गए रहा, नहीं आ रहा। अरे बहिनी, अब कहियो नहीं बनाए, हमरे बहिनी के चोरी होई गए। लगा बहिनी फोनवा, लगा बहिनी फोनवा। हमार मौसी, हमार बियाह कैसे होई? ए, तू तो अपने बियाह है पर हो। भाग जा मुनमुनवा, खबर सुना दिया, भागे से तो जा। अब ना तब का हमहू रोइब। हाँ, का लूट लइगा बहिनी, कैसे चोरिया होइगा? अरे हमार दीदी कुल लूट लइगा। बेटी का बप्पा रोवा था, सनिया काट के लूट लइगा रे दादा। अरे बापा, कौनो जेवर गहना नाई बचा। तो दादा लूट लइगा, अब भगवा चोरवा रे दादा। अरे हमार बहिनी, हला जुगुर छल्ला बहिनी से बतिया करे रे दादा। हमारे तो कुछ सूझत नाई बा बहिनी। अरे हमार मौसी, कैसा चोरिया होई गई रे मौसी। अरे हमार मौसी, तू चिंता ना किया मौसी। अरे हमार जुगुर छल्ला, कैसे बियाहवा करबा पुहिटा के रे दादा। मौसो रोवत है का रे मौसी? हाँ बहिनी, मौसो तहार रोवत है। चिंता ना कर रे मौसी, हम पुहिटी के बियाह अपने तरफ से करब। अरे हमार बहिनी, हमरे गरीबिया पे लागा लगा रहा ना, ऐसे कहत हवा पियर कर पुहिटा क। अच्छा, तो सेंध मारी हुई है। अरे हमार साहब, कुल लूट ले सनिया काटी का। लागत है पुलिस आइ के का रे मौसी? हाँ बहिनी, साहब आए हैं। अरे साहब। साहब बिलाई गए साहब, कैसे जुआन बिटियो क बियाह करब? कोई परिचित का आदमी तो नहीं आया था, रात भर ठहरा था रिश्तेदार कोई? नहीं साहब, केहू नहीं आ रहा। गाँव गढ़ी का साहब मेहरारू आवत ही तो डायरेक्ट घर में हलत ही। अब गाँव गढ़ी खउआ तो मेहरारू के रोक पाई? यही तो बात है, माजरा सेंध मारी का जब रहता है तो गाँव का ही कोई आदमी रहता है। तो साहब हमारे गौवा भरे के हथकड़िया लगाई दियो साहब। ए मौसी, त कनवा के लगा फोनवा लगाई के साहब से बतुआत है, रख, अच्छा त बतुआई ले तो फिर लगाईब। हे बहिनी, काटे का भुलाई गए रहन, अच्छा रखो बहिनी, अब्बा लगायो। अरे रो गाओ मत, रात में गाफिल नहीं रहती हो, चोरी हो जाता है तब बाद में बिलुक्का चुआती हो। अरे हमारे साहब, गाँव भरे के हथकड़ी लगाओ, जुआन बिटिया बैठी बा, कहाँ से ब्याह गौन करब, कुल दियो खोजियो और गहना चोरी होइगा, नहीं कुछ दियो। मैं क्यों कुछ दूं? मैं चोरी करवाया हूँ जो मैं दूं? तो पुलिस उलिस मदद मा आवत है, मदद करे करती बना है साहब, कुछ दियो। ढेर ना सही साहब, तो थोड़े दियो। ओहो, ऐसी फैमिली तो पहली बार पाले पड़ी है। मतलब मैं पड़ताल करने के लिए आया हूँ, इंक्वायरी करने के लिए आया हूँ, तो हम ही से मांग रहे हो तुम लोग। अरे इतना ममता था अपने धन दौलत से तो रात रात भर जगते? जानते हो इस समय चोरी हो रही है, सेंधमारी हो रही है, डाका डाला जा रहा है, किडनी चोर तमाम उधराए हुए हैं, पता नहीं क्या लकड़सुंभ भी उधराए हुए हैं। तो का करे आए हो सकल देखावा जब नाई कुछ दिया? इनकी रुलाई देखो। हमार देखो, हम कितना रोई था, उनका का देखा था। अजीब लोग हैं। ऐसा करो, रोना गाना बंद करो, दोनों लोग थाने पे आओ, रपट लिखाओ। कैसे आई, कहाँ किराया भाड़ा रह गई, एक बट्टी साबुन भरवाए। जरा पूछ चोरवा एक बट्टी साबुन उठा ले गए, का करे छोड़ दी। कैसा रो रही है? का हो साहब, चिरई का जूजा, लड़कन के खिलौना, तू हरिया मुँह ताक के हंसा था। अरे तुम तो इतना रो रही हो, तरह तरह का सुर निकाल रही हो, रोने से धन वापस आ जाएगा? लापरवाह किस्म के आदमी होते हैं, उन्हीं के घर चोरी होती है। खटर खटर ईंटा काट कर सेंधमारी करके लेकर चला गया। सो रही थी, आंखें थी क्या थी, नहीं कान में सुनाई पड़ा कुछ। अरे साहब, बिटियावा बड़ी होशियार, हमारी ही बिटियावा रहत तो बाल नाई बांका हुअत, लेकिन चली गई है सैतिया मौसी की। हाँ। ना रो पहिटक बप्पा, पुलिस कुछ नाई करिए, ये उल्टा और हमरे लोग का बोला था। देख रहे हो आप सब, अजीब लोग हैं। मैं तो जा रहा हूँ यहाँ से, थाने बुला लूँ किसी तरीके से बस। ऐसा करो, आधे घंटे तैयार होके थाने पे आओ फटाक से तुम लोग, मैं जा रहा हूँ दूसरी जगह पड़ताल करने। ये दहिजरू पुतवा आ रहा का करे? ना रो पहिटक अम्मा, का करबू?